का हम जौन बड़ी स्वामी वाली है। अरे माई रे, अरे स्वामी हो, गोड़वा निपुरि गवा भाई। कहाँ, कहाँ टूट गवा? तू तो बैठा था एक तो। हम चिड़िया कहीं करत क्या को ले साढ़े हो जाई यार, ए भैया है। कहाँ तू कहीं आवत यहाँ? तू चल, तू कहाँ हुआ? कुबेर भवक नहीं, कच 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 लगा दे थे। जा हुआँ से। चला, सूरजवा। सूरजवा! हाँ, सूरजवा, सबेरे सबेरे का रे, नहीं कहाँ गायब रहत, हम बहुत ज्यादा एकर दुआर पकड़ा रहत है। चला। टप्पा काका। हाँ। कहा पियरवा जामी का? तब कोडैली चुन लिया खेत में। सब चुन ले? सब चुन लिया, ऐसी तैसी कर दिया मेला। कुछ खाने को नहीं मिलेगा। कुछ ना मिले? कुछ नहीं मिलेगा। तेरा जो जीजा है ना, हाँ। हरामी है, हरामी है, बेकार है, बेकार। हाँ। तो बे सूरजवा। हाँ जीजा। तो का मुँह लखत है, गोहरावत है घरे में, तो हियाँ इनका पागले के साथ का करता है? किसको पागल बोला रे? किसको पागल बोला? इनका तेरा मुंह फोड़ देगा अभी। ए, ए, कब पकड़ा था? भैया, तोका नहीं कहा था यार। देखा, ई पागल, ई पागल। हमको पागल बोल, मुंह फोड़ देगा। नहीं, नहीं यार, का कहा? सवेरे, सवेरे तुम साले दोनों पागल हो, साले पागल। तुमसे बात नहीं करने। अरे लगे जी रहा कर है, कोनो दिन मार मूर दे। हमका का पता, हाँ, हम तो ये बैठे हाँ, ले डब्बा भरा, चली झाड़े यार, जल्दी, जल्दी डब्बा भरा। झाड़े लाग गया है, ओकर साथ जी रहा कर, मार मूर दे, कोनो दिन सही हो जाएगा। चला। अरे दुल्हन, जात ही उ खेते, उ वहीं चाय पानी लेके आयु इंजन लाए वाले पे। ठीक है बाबू, जा लेके अउबे हुई। सुबेरे सुबेरे बड़ी गति है, अब रमजई होई गया है ससुर के कहाँ। चल सूरज, चल जल्दी, ये बैठ ले, बैठ ले, बैठ ले, जल्दी बैठ। ये है जोन हमरे खेत में सबेरे सबेरे यार गाड़ देखावत हा सारिये। निकर गया ना भाई, गरियउबे करब तोका फिर हम। अरे, रुक, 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 अरे, भाग, काहे के गरियावत हा सार, भाग, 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 भाग। अरे, हमन तो हम ढेर सौरी जियाए रहे हैं। हमका लागत सारन मार लइ गएन त का? चली बड़ गोहुआ उचारी खेते में। ओहनी के रंग पियर सरसों फुरा लहल बा। अरे माई रे माई, अरे माई रे, बड़ा टूट गया बाबू, बाबू। अरे, वो तो ई जगह मार कहे चिल्ला दिया है। अरे का होई गवा भैया? देखी तो। अरे बाबू, गोड़वा तोर फर गवा, अरे बाबू। का भा दुलहिन, का भा? अरे का भा दुलहिन? बाबू, गोड़वा पौलिया पे लागत है, तोर फर गवा। कहाँ लाग, कहाँ लाग? अरे बाबू। अरे लाल लाल कुर्ती में गोरा सा बदन, गोरा सा बदन। अरे आवा बुढ़ऊ टोटा, हम बताई थे जोन टांग कल्ट है ना, रुक जा, कहीं नहीं लहू तो। ओसदी पलक देवरा बाटे बड़ी चितर लगवा दी राजा जी, हमरा लहंगा में मीटर। चल बे, चल मुँह धोआ जाए। चल। निरहू। हाँ? तेरा बाबू मेहरारू खेत में गिरा दिया। हाँ। खेत में गिरा दिया मेहरारू। अरे यार, चल, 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 देखी गया। बाबू ले गया। बाबू, ये का करत हा? बाबू, देखा कहा, एक गोड़ टूट गवा। तू सारे 12 बजे सोए के उठा थे और अरे बाबू। पठे थे अपने बेटा। अब यार, हम तो कुछ नहीं समझत रहे हैं। चल, एका उठा के ले चल। ए, ले चल। चल, चल, चल। अरे अरे, उठा ले। अरे, अरे, अरे। हाँ, कहे उठा ले तो। ए, डल्ला ले, डल्लू रे। डल्लू ले ले, चल। एक से एक, एक बवाल नहीं हटत, दूसर का तैयार रहे। मेहरारू को बाबू गिरा दिया ना। बस, अरे पागल, मेहरारू को टूट गया, गिर गया, लांछन लगावता सारे। मामा मारेगा। भाई। मामा मारेगा, दोनों को मारेगा मामा। पागल है का ई? मामा मारेगा। का जानी का साला बरबरा। ए बाबू, तोड़ गया मेहरारू गोड़ हमरे। हाँ ससुर, हमहीं तो तोरिन डाए। अरे। तोहार पता नहीं रहता है कहाँ है, कहाँ नहीं। अरे माई रे, अरे माई, टूट गवा। सब रहा, जात है दवाई वाई लेके आई था। का जानी कैसे चलत वो धराई गिर पड़त है। अरे बहुत पिरात है। जात है दवाई लेके आते डॉक्टर के, तोका कुछ खा पिए के लेके आई। ए चिरकुटवा, चिरकुटवा रे। हाँ। कहाँ हियाँ हुआँ घूमा था? अरे का करी? तोरे भौजी गिर गए हैं रे, चोटाई गए हैं, जाता ही देख तो कहाँ लाग है। अरे, तू बताओ तो हम। जानती है दीदी, अरे इनका सबको हम इतना जाल में फंसाए रहबे। आज झूठी जैसे चाय लेके गए और मेड़ो पर से गिर गए। बाऊ आए, हमार खूब गोड़ दबाए, निरहू आए, हमका कोरा में लेके आए। अरे तू जानतू नहीं, इनके सबको जैसा फांस ले, कुछ कहे तो नहीं। हाँ, ठीक है। अच्छा, लाग ओग नहीं है, चल, ई काम चलता है, चलते ही भैया के बतावा। जौन चाहत हिया ना हमरे भौजी, ओका होए ना दे, बताई थी। कैसे चिरकुटवा? हाँ। तो हियाँ का करता? का करी? तोर भौजी, तोर मेहरारू जौन करत है, ओकर से सुन ले। का कहती है रे? हाँ, गोड़ तोड़ नहीं टूटा, नाटक देखावत है। का कैसे जाने? मोबाइल में बतियात रहे अपने बहनी से। देख ला सूरज, एकर का है, एकर चपराही का आदत। तू आज से नहीं, बचपन से नकलची है। चला तो आज बताई, पहले चला नहा धो लेना, कब इनका आज हम बेलब। हाँ। हाँ, कायदे से बेली। चला। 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 ए, का बा हो कप्पा, तू का करता है? मामा मारेगा, मामा मारेगा। अरे जा यार, हटा, नहाए दे दे हमका सबका, हियाँ आया बैठा है, मामा, मामा करता। नहाएगा, नहाएगा मैं। हियाँ नहीं नहाएगा, भागा हुआ, जा अपने नल तब नहा। जा अपने घरे नहा, जा। मामा मारेगा। अरे जा, मामा हरन के चक्कर में पड़ा है। दुनिया का अगर पागल ये सारे। पागल पगलेंठा पता नहीं, नहा जी, नहा। पानी भर बे। हाँ, हाँ। जय महेशमती। शैम्पुआ लाए है बे। हाँ, हाँ, शैम्पुआ हुए तो रखे रहे। जा जल्दी लेके आ, जा। अरे हम इनका परेशान करिया जब देखा। सारे के पागल है सर। ले अपन शैम्पू। नहा। मजा आवत है सूरज लेकिन। गरम पानी है ना? है, एकदम गरम पानी है यार, बहुत मजा आवत है। आराम से नहा, तई मनई धार। अरे यार, तू चलाए रहा बस, टेंशन जिन ले। जल्दी जल्दी नहाए ले। जानता सूरज? हाँ। पहिले ना, हाँ। दादा, अरे यार, आधी बाल्टी में नहा लेत रहन है। हाँ। अरे दहिया एकदम गोर अंगार होइ जात रही। हाँ। और साला पाँच पाँच छह छह बाल्टी नहा, सारा करिए करिए रहा है। हाँ। हाँ। जय महेश। हाँ। जय महेश। ए यार, बढ़िया है यार। हाँ? ई कौन शैम्पू वाला है यार? अरे बहुत बढ़िया शैम्पू है जीजा। ये थी जानत आप बात ना, एकदम मुलायम होइ जाए। जानता है? हाँ। जौन पोंगवा बा ना, हाँ। बहुत साला हरामखोर पोंगा है। बहुत रद्दी है। अरे, ये कौन शैम्पू लाए थे यहाँ पे? अरे, ऐसी बार मुलायम होए बाढ़े। थक गए हम। काका जी यार। हाँ। सारे बड़ा एकर पारी है, नल चलाओ का कह दूँ, सरऊ जो ना थकिन जात है। हाँ। कहाँ से बड़ा सब कुआं निकलत है रे? हाँ। अब अहिने मारब तोहका 2 घंटा सब होइ जाबे, मसिया ने तो। हमका काहे मारबे? और का, शैम्पू कहाँ से इतना निकलत है बे? हम तो नलका चलावत ही, हमका का पता, डाइल है यहाँ चार ठी शैम्पू मूड़े में। दिमाग भी खराब करा दे, समझा? मैं तो बहुत मार खा गया। बुला चीज है। हाँ। हाँ, बहुत मजा आवा। अरे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, हर रोज सुबह शाम अंडे खाना चाहिए। ए, हाँ। मारा जौन कंटा सर भाई उल्ट जाएगा तोहका। का भवा? तोहका एक बार समझा दीजिए, मस्ती का करे बता देते ही। कौन मस्ती हम करत है जीजा? ई का बात है, देखा ता साले शैम्पू इतना मस्ती करे ना तब की तोहका हम पटकिन के जान ले है। बहुत मस्ती करत है यार। तो हाँ, जब कहा कहीं यार, दिमाग खराब करे हमारे। हम का करे, हैं? हम का करता ही? साले नहीं तो मारा था, इतना दिखा था, सब लगाए है। अब की है ना? तो की जान है तो हम पीटन देब। तो ढंग से चलाया। चलावे के नहीं बस। ये कहाँ से टेम्पू? ये तो नहीं, साला काम। पहले में तो, अरे, बाबा। भाग जा, भाग जा जल्दी, जा, जा, हट जा, हट जा यहाँ से। इनका नलको चलावते, फिर फालतू मरतो हम। अरे चला यार, हट, ए, हियाँ लौट, लौट जा, सोरन है, जौन इनका देखता नहीं, इनका तो का भाई, का को पड़े फोड़ब। का बा? साले नहीं तो कायदे चला, अगर अब की शैम्पू है ना, तो अब की जान ला तो काम पूरा कायदे से। अरे भाई, एक नंबर मजा आएगी। भाग, भाग, भाग जाइए, भाग जाइए, भाग जा। दिमाग खराब कर गए है यार एकदम से। साला, मार दान शैम्पू, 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 जो भी आ जाए यहाँ सारे। जीजा बिन फालतू में हमका मारा था। हम शैम्पू वैम्पू नहीं जाओ तो तब वो मार डाला हमका। यार, बढ़िया चिकन हो जाए यार, मस्त एकदम। का हुआ यार, बजबो नहीं ना, तो मतलब गेम तो दूसर खेलत है यार, ओका हम फालतू में मार दी, रुक जा तो बताई। ये हाँ, जे के होया निकल गया। हम जानता ही पोंगा है तू। चला आया नहीं तो जान ले भाई, पिटबो करत तोका अगर जो नहीं करत है नौटंकी तू। रुक जा तो बताई तो है, अपना मन है। ये अपना मन है। आवा बच्चा, वही पकड़ में आया तू ना। अरे हम नहाए आवत रहे यार। नहाए आए हैं? अउ का यार? अरे तोका हम नहवा दी, तर। अरे हम नहाए आ रहे यार। अरे तोरी ऐसी कैसी, तू हमार दिमाग खराब करे है। समझ रे? काहे मारता बे? उतार, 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 उतार। उतार, हम तोका नहवाइन दी यार। भैया, नहाए आ रहे यार हम। तोका तो यार हम कायदे नहवा दे। ए भैया, रहे दे। आवा, आवा, तोका हम कायदे नहवा दे। रहे दे, हम नहीं आवे यार। अब रहे दे। भागिन जा हियाँ से। कोई ऐसे तैसे ना। रहा सारे कहे। भाग, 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 भाग। भले करे, आज होइ गया 29 दिन नहाए, आज लास्ट दिन और बचा रहन के नहवाइन देबे तू। ना तोरी मलिच्छा की, एक से एक सारे मलिच्छा है हमरे गाँव में। नहा ले, चली उनका देखे महारानी के जौन चिड़िया चरित करत है ना। अरे, उनका तो आवत है तो बताई तोहका हम जौन बड़ी स्वामी वाली है। अरे माई रे, अरे स्वामी हो, गोड़वा निपुरि गवा भाई। कहाँ? कहाँ टूट गवा? तू तो बैठा था तो। जौन हम चिड़िया चरित करत क्या को कलाकारी ना, सब हमका पता लाग गया है। स्वामी। तू सब जाए बताई है। तू निशा जी हो गया। अरे स्वामी, निशा कहाँ चली? अरे, अरे, तो ढंग से बोल। ज्यादा नौटंकी अब जिन कर, दिमाग भी खराब कर हमार। ऐसी जा। अरे। बहुत अपने मन को भाया है तू। निशा तो गई अब। कहाँ चली? अब चाहे जहाँ चली जाए, उनसे मतलब नहीं ना। अब वो लौट के ना आई है। अरे स्वामी, ये सारा जिन कहाँ? अब हो ये कहानी खत्म। अब चले वो हवा खाए, हमरे लगे ना, उन्हें सब छत्तीस बिटिहनी है। अब तुहू अगर कायदे से ना रहबू ना, तो लात मार के तुहू बहिया दे। निरहू प्रतापगढ़िया नाव है हमार। कायदे से रहा, बता देत ही। अरे, काहे का हमरे पतोहिया का खाए लेत हा यार? बाबू। का पतोहिया खाए लेत है, नौटंकी करे है, यही तू पूछा, पूछा। तू हमरे जीव का और नरक कइ दे यार। तोका हम बिना पानी लगाए तोका हम खा जाऊ, भाई का गाड़ू। अच्छा चला यार, तू सब जने तनी के शांत रहा। अरे। हमका सलकंते अब जिए दे यार। जिए हुए ना दिए इनका जौन लाया। चला, अब चुप रहा। चला। अरे हैया गाड़ू तो माटी डाइले। हाँ।